सामने। कहा लेहे, झोरिया लेहे, लाठी जौन आटे वो बतावा, का जरूरत है उनका तीसरे दिन हियाँ पहुँचा रहा है क्या? हैं? होई के, होई के, काहे बोलाए पूछा? हम कहा था कि हम तोसे बोलबे ना करी, बात ना, काहे बिना तुका अच्छा बोलाई? माई, एक मिनट रुका। का भाई, ये कैसे चले? ये तो माई हमरे समझ में ना आवता है कैसे चले। हमारा समझ में ना आता है, पूरा गाँव कहत रहा कि नहीं कि घर सही है, लेकिन ये सब ससुर से मेहरारू के कहे में नाश के हैं कि थुआ थुआ होत मेहरारू बा। जौन है, ये है, मान ला, वैसे इनके जौन बुढ़ऊ आवत हैं, वो कम है। वो तो आगे बता देन, खेत लिहा, गाड़ी में हिस्सा देवा देन, जौन म्याऊं म्याऊं कह बोलत बहुत रद्दी है। और का? घरे समाज जीव भी आई गया तो बता दी माई। अरे जू तो हमारा नहीं, उबियान है, चाचा का पहले करी? कैसे रहन, अब देख। हाँ जी। हाँ, कुछ कमी होई। माई, भैया। अब घर दुआर ही तरह चले, हैं? का भा रहा है? का नहीं भाई, का बतावा? तू खोया है। हैं? घर दुआर तू खोया है। का खोए ही? भैया नहीं खोएन। धमकी देता है इनके मामा के बेटवा। धमकी देता है तोहार डंडा में हम ससुर। नहीं है हमरे। तोहार ससुर। तू चिल्ला जिन हमरे कान में बता दे। तोहार ससुर काहे के बोलाया है? वो अपन एक्का को भाई के नाय बताए से, जो अलगौझी होइ गए, तू ये कहे कि हमरे अलगौझी होइ गए, तू भतीजाए रहा है, और तू तो बाँटै क्या सब चीज का ससुर बोलाया, जौन तोहार ससुर कहे सो ओका के है, जौन मेहरारू कहे सो ओका के है, वो तो नाय मेहरारू कहा माने, जौन जौन चीज लेहा तौन तौन दइ देहेन। इतना बड़े के रहा है, तब बाप ना रहा, हर एक ख्वाहिश तोहार पूरा केहेन, कौनो चीज कमी ना केहेन, तोका कौनो दुख ना पड़ा। सही है। जी बरे। ई बतावा। हाँ। मान ले हमरे ससुर जी यहीं रहेन हैं, वो तो केहू नहीं मारत, धमकी देत रहेन कि तोका मार देब, तोका मार देब, उनका ई न देबे। इनके मामा के लौंडा आइन है, बैठा रहे उ अंगना में, आ लाठी ले रहन इतनी बड़ी के, धक बताओ मुँह बंद न हो तो मुँह में डाल दे हो लाठी। ऐसे अपने उनका बोलाया। हाँ। बुढ़ऊ का, ऐसे हम अपने मामा के बता दे हो इतना तू शायद हाँ, खाए लेते न तो रम खा जानी थे। काहे भाग गए तोहरे, काहे भाग गए? रोक लेते, कह देते, रुक जा। बस करा, ढेर के, अब भतीज है, भतीज की तरह रहा, तोका बताए थे बस हम। भतीज की तरह हम आइए, तू चाचा है, चाचा की तरह रहा, अति जिन करा। अति करते ही हम? नाही करत ना आया, हम सब तो ना बुलाए लीन केहू का। हम बुलाए है, मान ले बुलाए ली हमरे औरत। ना, दू दू दाएं बुलाया और बोला। का वा कैली बतावा? नहीं कहे चलता ही रहा। हम कहा का वा है बतावा, लाइक तो चला गए, कुछ लाइक चला गए ना रहन तो। चला ना गए, अलग करवा दें, झगड़ा करवा दें। का हो? बटनी तो होई गए। हम कहा थी बटनी एक आज नहीं कल होइन के रहन है। हैं? हम कहा था का तो लिखा पढ़ी भाग होए जब तब सही रहे। तोहार हम कहा थे ठीक है, जेके मर्जी का बोवे, आ जेके मर्जी परती छोड़ दे, हम कहते ही। तोहार ससुर कहे, "अ गेहूं चाउर हम दे बिटिया तोहका।" साहस तो देहन तब तो बिटिया तुहू गरगज भया कि चाहे कमाब, चाहे जी कमाब, गेहूं चाउर के अउबे करी। का बात या वहीं बोला जी? अब वहीं कहा तहाँ हाँ। कि रहा, मतलब, उ करे देवे कि ना, का वा होता है। और का, घरे दुआरे में का वा होता है? का होता है? अब वहीं तोहका जनाता है, का होता है? हाँ? इनके मामा के लौंडा आ रहन हैं। हाँ। हमका वही अंगना में जानता है, मारे धमकी देत रहन हैं। और हमरे ससुर जी का बतावा, कहे नहीं, हमका जानते हैं, उनका धमकी देत रहन हैं। ससुर हमका कहे नहीं, ज्यादा बोल तू करे, हो दिन ना का, ना का ना सुना। हम सुना। नहीं, परिवार में इतना ना चले, अब सीधी बात यह है। का चाहत है, उहे कह के देख लिया। हम चाहत ही कि शांति चाहत ही, बस घर में रहे। जो शांति चाहत होता ना, तो जौन उनका ससुर को बुलवाए रहा, उनका ना बुलवाए। बस करा भैया, ढेर के ससुर ससुर जिन करे, तोका बता देते ही हम। काहे? इज्जत करते ही कोनो ई ना बाटे कि हम डेराते ही सबका। वो ससुर हैं तो ससुरे कहा जाए कि उनका का कहा थी, दूसर कुछ कहबे, हैं? ये दूसर कुछ मान ला, जोड़ ले। ससुर न बहन तो अहन का हुए? हैं? हाँ, तो मानते ही ससुर हैं, लेकिन इतना जिन उनका जलील कह दिया कि जौन अटे हमरे सामने। कहा लेहे, झोरिया लेहे, लाठी जौन अटे, वो बतावा, का जरूरत है उनका तीसरे दिन हियाँ पहुँचा रहा है क्या? हैं? कहा तही बुढ़ापा है, मान ला आइन गए तो का दिक्कत क्या है भाई? आए, जौने मकसद से आ रहे हैं ना, महू इतना दिन से, अबे तू इतना बड़े के रहा है, तब से जौन ते बाप मर गया है, सेवत पालत जौन ते कौन, का तोहका ना कई दिन है, हैं? एक लोटा पानी तक का ना पीतन, बताओ ता तू सब उनका जलील करता बोला है। खूब पता है, एक लोटा जे पानी नहीं पिए, तू बिटिया घर बिगाड़े ना होत, हम गार्जियन रहे घरे के, तो हम तोहरे साथे अन्याय ना करी। जौन कुछ रहा तोहका पहले कहे, जौन मन कहे लइया, और लेहा है अपने मन के। कौनो चीज बता दे हमका कि जौन तो हम कहे होई कि नहीं, ये का हम लेबे, जैसे हम बड़ा रहे तो हम कहे छोट है, नहीं, ठीक है, मरवाई दे, मरवाई दे तो गाँव मिट गया हो। आए हो, मान ला, मानते ही तोरे ससुरारी वाले गुंडा हैं, एके मतलब ना होएगा कि हमरे घर मार के चला जाई हैं। हम कहत ही, बड़का तालुकदार बन, काहे बरे चला गए धोती झरिया के? आए, उ खाली इतने बड़े के लौंडा आए रहा ना, उहे खाली कहिस ना कि तू आए हा, तो काहे बरे कहीं जाए द्या? आए? अरे, वो कहती कि उन्हों घर आए, कुछ सोचे समझे होइहैं, इज्जत पानी करे होइहैं, डरात रहा होइहैं, भाई चला, हमका ही कहा, आँख तरेर देइहैं, हमका नहीं तरेर सकते हैं, तोका बता दे भैया। हमरे रहते हुए अबे क्यों आँख न तरेर पाए, यो ख्याल कर लिहा। तनिक अगर मुँह न बंद हो, डंडा इतना डाल दे, मुँह न मका पर गई, इतना बड़ा बड़ा बाल ले हम कहत है लौंडा या गदेला या जो नाटक गदेला ही कही गया, हाँ? चला ठीक है, पहुँचे, प्रतापो पहुँचे, हमहू पहुँचे, ओका डांटे है, एक मारा ओका हम पठाई दीन है। काले पठाई दीन ही मारा। हम कहे कत्तई नहीं रहे, तब अंट बंट कुछ बोलबे करे। अंट बंट का, बस, या अगर होतन, तो हम जानते हैं, हम इनके मार दे होते, नहीं तो मारे जाते, तोका बताओ दे। हाँ। इतना ना चाहिए जो नटे की। हम कहत ही तो अरे, नात बात में गुंडई नहीं दिखाई जाता है। झगड़ा तू ही शुरू करे, चाचा। जैसे तू झगड़ा करता है, वहू सब चाहे झगड़ा करे खोज ना, गड़िया भी झगड़ा कर सकत रहे। अगर तोहका गड़िया अगर अबे तोरे कसकत होय, तो हम लाके इठिया खड़ी कर देते, लइ ल्या। अगर हमका ना चाही गड़िया। हाँ। समझा? गड़िया तू आपन रखे रहा, हमका जब चढ़ाई खोए गड़िया, तो हम गड़िया निकरवा लेब दूसर। लेकिन सहूलियत उहे होत, ई घरे में रहत गड़िया, कतो न जात चढ़वैया, तीने सब जने नहीं, रहे हैं। नहीं, माई गलती है ना। बात, खबरदार! हाँ। जबान जिन खोला माई बरे। नहीं तो इतना ना बोलते हैं। बढ़ चढ़ के बोलता है। हाँ। अब माई में कौन गलती है? गड़िया में रुपयो हम देहे रहे, काहे का अकेले ले ले है? हम तो कुछ बोलते ना है। हम कहते गड़िया में पैसो हमहू देहे देखा ना, देखत क्या है, सब का का बोल रहा होता है, एका नहीं बोलती है कि हमरे रहते हुए तू के होता बोले वाला? अरे हाँ, तो पेड़े पे चढ़ जा, उनका सब कहे कि भुइयां गिर पड़ा। हाँ। सब कौनो बात ना बाटे। कुछ गलत है? कौन गलत बोले हैं? का गलत बोले, यही बतावा। तो के उनका बोलवाइस, पहले ही बतावा। के का बोलवाइस है? हैं? हम मान ला उनका हम भेज दी बुढ़ऊ को अपने, इनका के बोलवाइस, काहे मारे आ रहे हैं उनका? के करिस बोलावे वाला सिस्टम, ये बताए दे बस, बात खत्म। हम ना बुलाए हो। के बोलाइस है? कैसे आए हो? हम ना बुलाए। तो तू ना बोलाए, तो हमहू ना बोलाए, ना ये बोलाए, न माई बोलाई। का कहा थी इनके अम्मा, उन्हें वह फोन वोन आए रहा, वह बताई कि हाँ भैया अलगा बाटी हो गया है, वह जौन वो कहे हुए। मुँह जियावा, कहवावा जिन, बस उहे। समझा? कहत ही, उ त ना आए रहा, नाच नाच, हे बथनवा लइ ले, हे गड़िया लइ ले, हे भुइयां लइ ले, नाच नाच देत रहन है नी, उ लड़किया का लेहे से। अरे हम शादी मान ला आइन रहन, मान ला, बंटवारा होता होती समाज अपने तो मान लिया। रह गए तो उनके कौन बेजाही है? तो ओकर कौन बेजाही बा? वो लड़का है। जौन जौन बुढ़ऊ बोलत रहन ना, हम तनिक इज्जत कीन कि रिश्तेदार रहन, बस इतने इज्जत कीन। और शांति से, सुलह से रहाई खोज, ढंग से, कायदे से, नहीं कहा हम निकल जाई भाई, लइ ले तू सब। नहीं, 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 रहा सब। हम ना, हम केहू के हिस्सा हमका इतनो न चाही भाई, इतनो न चाही। हाँ, तो हम कहे ले ली, माई कहे ले ली हम, तो कहे ले ली हम, अपने अपने में रहा बढ़िया है, तो सीधी बात यह है, हम तो ये कहते हैं। सीधी बात यह है, कायदे से मेहरारू को अपने समझाए द्या कि जहाँ जैसे बटा बा वैसे रहा चुप मार के। हमका ढेर के नाटक नखरा न चाही। अब जब रोटी अलग होई गे तो आपन आपन बनवा खा, काहे बरे की चाइन के यहाँ? हैं? का जरूरत है तोका रोज ससुर का अपने बोलावे क्या? वो तीसरे दिन लेहे लाठी हुरा। नहीं है। अब वो तो नहीं है। नहीं है, उनका बोलाओगे तो नहीं है। हाँ? जो बता देते हैं हम तो, न जान तो जान लायक। हाँ, तोरे मामा हरे एक लौंडा भाई सब, ओतरा आदमी है, कहाँ आई है? देखे सुनत रहे, उठिए, उठिए, बोलत रहे, उनके बोलती ना निकलत रही। हाँ, तो भाई उनके चलता पुर्जा है, एक मारा वो चुप हुई है। हाँ? भाई कमजोर आदमी हमरे ससुरारी वाले। कमजोर हाँ, तो कमजोर तोहार ससुरार, हमार ससुरार, तू अलग के हा, हम कुछ अलग ना कीन है, समझ गया? अगुआना तुहिन सब चीजिया मा। नाही, तेका के गौनम क्यों ना जानत रहा कि इनके घरे कबो अलगा बाटी होए, लेकिन रीत या ठीक है भाई, एक में ना चलते क्यों कहे, जिन चले, लेकिन मेहरारू का अपने समझाए लिया कि हमका ई मगज मारी झंझट ना चाही, हाँ, कि हमरे खाली दिमागवा रहा करा, खुदो बुद्धिया लगा लेवा करा, अपनो मनस कुछ कहा करा, नहीं जौन जौन सिखावा। जा, खूब बैठ के दूनो परानी सोचा कि भैया तोहरे सथवा का गलत कहे यहाँ, हैं? माई का तोहरे सथवा गलत कहे यहाँ? माई कुछ ना बोलती है, ना चहेट लेता है। कि सब तोहरे कारण होता है? कौन उनके कारण होता है भाई? का तू ले लेगा, माई हाथ छोड़ दी। हाँ? का ले है, का लेत रहे तो माई तोहार हाथो पकड़ ली कि छोड़ ली है? बताओ हमका। अब का ना मुँह खुलता है? गड़िया छोड़ ली। ठीक है माई। हाँ। ठीक है, सब समझत ही। जौन जौन बेराया तौन तौन लइ लेहा, उहे हमका रोज रोज पिचाल ना करे के है। शांति से सुलह से अपनी मेहरारू के समझाइ ल्या कि देखा जाए जा, जौन होइए तौन होइए। समझ लेहा तो जा, माई के यहाँ भिक्षा न देबे तो तुमरियो ना फोड़ सकते। अरे माई, ऐसी बात ना न, केहू बहियावत ना न तोका, चाहे तू हमेशा रहा हमरे के यहाँ पे, कौनो दिक्कत ना है ना। अरे माई, माई अहू, कौनो गैर थोड़ी अहू, बहिया देबे। इहे समस्या ना, तो मतलब हम गए रही। हम तो कहत ना गए रहा, तू तो भाई आ, काहे गए रह तू है? अरे यार, हम कहत है कबो कबो का बताए, तिरिया चरित्रम दइयो न जाना, उहे हाल है। तिरिया चरित्र के जाल में फंस गया, तो फंस गया, तू ही मार जा रहा मकड़ी के जाल है। फंसे हा, लेकिन तू संस्कार भूल गया, वही समय यार, कहत ही यार, हम कहत ही, जा, कबो कबो ऐसा होइ जात कि मेहरारू के बात माने के पड़ जात है। तो माना भैया हो, हम तोका रोकत ही यार, मेहरारू के बात न माने क्या? हैं? तू माना। ना, उनके न माने, तेहमुन दुख। नहीं, नहीं। उनके माना, तेहमुन दुख, उनके माना, नहीं, नहीं, दुख हम कहत ही आज वो 2-3 साल, 4 साल होइ गया आवत जात, कबो कुछ जौन आटे तोरे भौजी कुछ बोली ही कि का की ही, आय? कुछ गलत कहे हो बतावा। लेकिन इ तो जब दिमाग में सनक सवार होइ गए, तो होइ गए भैया बहिनी दीदी। कबो कबो उन्हों कहा सुन ले के चाहिए। खूब सुना भैया, ई मारत कहे खूब सुना। तबे तो या होइ गए, अपना समझा? दिमाग लगाए होते। सुना, और जैसे वो नचावे वैसे नाचा, अब तोहरे समझ में आए। जब मूड़े पे चढ़ौबे तो उतारत मुश्किल माई, ज्यादा दिन ना आए। हम बतावत ही ना, महीना 2 महीना में इनका खुद समझ में आ जाए ना। जगह पर बैठा लेबे ना, तो उतारी ना सकते। अरे यार, कुछ ना, हम काहे बताई? अब जौन कहे आओ का भोगबे त खुदे तोरे समझ में आए कि भैया सही रहेन है, हमरे साथे अच्छा कहेन या बुरा कहेन, हैं? तब तोका समझ में आई। उनका तनी बताया चाची के मुँह में थोड़ा लगाम लगावा। लगाम ना आए। हाँ। अब इनका खुदे समझ में आए। अब ओकरे दिमाग में केहू चढ़ाए देहे बा कि तू अलग होइ जा। अब इनके समझ में आ जाए खूब कायदे से। हरदम फोन में बतलात यहाँ जैसी वही सिखाई है और के तो सिखवे चाही जौन करे। अब इनका बनरी ऐस नचइहे ना, तब इनके समझ में आए, ऐस ना समझ में आए। पता नाही लाग, बुढ़ऊ तुरंते लेहन आपन झोरिया। हाँ। कहो काका, मनोज कहाँ गए तोरे? एक बताए पहले, एक कहाँ रहे थे? चला गए बाबू के लगे। हाँ, है हम कहे आज 8-10 रोज होइ गए, 15 दिन दिखात ना नहीं। वहीं चला गए। हाँ। तो कहाँ गए मनोज? जा वहीं बाटेन घर में मनोज। बुला देते, धनवा हमा काटे के। अब तू जाना, मनोज जाने। अरे, यह घर के तू हूँ, हम कहते का ही। घर के यही अलग होइ गए ना मनोज। के, कब? अरे, वो बहुत नाटक भा भैया, सब बंट गए ना। हाँ। तू हूँ? हाँ यार, हम तो का बाबू के साथे यही का। अच्छा, हमके तू हूँ अलग होइए। अरे, तो बेटवा है ना हमार, तो हम उसे अलग हो जाए। ना, हम कहो अलग बहन ते नहु का पता होइए। ससुरान के रहत रहत नहु का असर पड़ता है ना। तो यार, तू ही चला, हमार धनवा कटाए दे। तो आज सब कम करे, कटावे कि ना करे, पहले बताओ। वो जा, जे लिया अगर हो, उसी बात करा तू। जा दो परानी यहाँ जा। तो आज सब काम होइए ना, तब ऐसे कहबे। काम ना होइए, हियाँ दिमाग टेंशन में है, फालतू फालतू मगजमारी ना कर। अंदर हाँ बात करा यार। समझा? जा भाई। इतनी की चाहे भाई, उनका ससुर आए रहे हैं। का भा? वही आए रहे ना बंटवावे सब। हाँ। हाँ, हाँ सब बंट गया खेत बारी? सब, सब खेत बारी बंट गया। हम ना लेकिन रहबे ना भाई ना। हम तो कल आए हैं, तो वो घर वाले कहें खेत बंट गया, ये मोटरसाइकिल वो ले लेहन भाई, कहने का हम लेबे। गड़िए? हाँ। तो अब तू सब कैसे चलबे? अरे चला बे यार, ले हाँ, जाए दे हो। जाए दे, अरे दइहे दइहे चलाए बरे, का चाहे जिन दे। रहे तोहरे सबको निकलवाई। जा वहीं घर में बाटेन, जा बतला ले। जाई? जा बतला ले यार, हम रोकत है। अब उनके कहे तुमको कहा लिया जा दोनों परानी। हाँ, हाँ, देखा का कहा थे। जा तो देखी तो। बिल्कुल। अब वहीं चला जाइए। हाँ, जा, जा, लिया जा। ए, माई हो। हाँ? चाचा, चाची कुछ करें, तो इनके मैटर में बोलू जिन। हाँ, नहीं तो ये हो, फालतू कुछ बोलबू, कुछ बताइए कुछ। हाँ, नहीं, हम ना बोल। हाँ, जानती नहीं है इनका कैसे बदला फिर बात। चाहे नीक करें, चाहे बेकार करें, अपने हिस्सों पर करें। हाँ, वह चीज। इनका समझाई का है, दिमाग खराब बा। का करती है बड़े, ओथम बैठी है? कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? गए रहे माई के लगे बैठा रहे, उहे सब बतिया बतावत रहे। प्रताप के जौन अटे मामा के लड़किया आ रहे हैं, बताओ ना नहीं भरे के हैं, लाइक डंडा इतना बड़ा है, बतावा मुँह में डाल देत अगर मुँह न बंद होत तो, उहे सब बतावत रहे। तो उनका इतना बड़ा धाक देखे तो हमरे बबुओ आ रहे रहाई भी ना। हैं, डेरात गए तोरे बबुओ? हाँ, डेरा न जाए, वहीं आरी बगल के हैं, वो सब जंडैल बाटे एकदम। कुछ तो बात यह हमका ऐसा लाग है, वो जब बोलत रहन ना, तो ऐसा लागत है हमका कांपत रहन तोरे बबुओ, हमका लागत है। तो काहे न कांपे, आरी बगल के हन, का कहते न, सब तो ऐसो खतरनाक बाटे। तबे तो हम कहत हई, नान है भरे के रहन है। आ तोहरे बाबू 65-70 साल क्रॉस करता है, लेकिन उस नान भे लौंडा से बतावा कांप गए नहीं से। सब जानत है ना सारा समूह का। हाँ, बदमाश सुने रहे, लेकिन आज कई की लौंडा दिखा दी हमका। बदमाश हुई अपने घरे होइहैं। अब बताई दिन का सबका हम, हमरे बाबू बेचारू चला के ना रहन, रहाई भी नहीं। हाँ, लाई वही सब सतुआ उतुआ लेके आ रहे हैं, बतावा। कुछ हम आ रहे हैं, बताओ, रहे ना पाए बेचारू। रह नहीं पाए। अरे नात बात रहे, रहते निकाल 2 दिन, 3 दिन अपन, लेकिन चला गए नहीं। लेकिन इनके सबको कसो? मारा। जय राम, जय राम, जय राम। का हाल है हो? ठीक है। बड़े दिनों बाद दिखाई दे। चला गए बाबू के लगे ना। हाँ। हाँ, तनिक काम रहा नहीं, बुला ले रहे हैं। एको ना फोनो ना करे, इतनी दूर फोन गया का हम खुदे बिजी रहे हैं। लेकिन हम ये का सुनत है, झगड़ा लड़ाई किस कैले है तू सब? कहाँ हो? घर में ही। पागल है, कहाँ लड़ाई झगड़ा करे ही यार? तो हमका झूठा उसे सब पता बताए लगा। होंगे तब जानता है, बताओ तो है। भैया तोरे बताएन, बाहर बैठा रहे हम। अरे यार, जनता ना अलगे बांटी तो भाई, हम कहते यार भैया ठीक है, देखा जब ना ही पटरी खाता तो बस सीधी बात किया भैया, अपन अलग बनवा खात जा, हम तो जौने में जे खुशी रहा वही। अरे सब चीज ठीक है, लेकिन जौन करे गलत करता है। का गलत करे नहीं, अपन हिस्से ले गलत आ का? काहे ना गलत आ? कुछ गलत ना हो, सबके घरे में होती सब। इतना दिन से बाट ना भवा। सबके घरे में होत है, कोनो मानी बात ना। अरे सबके घरे में होत, लेकिन सब समय आवत तो होत है। ठीक बा भैया, हाँ, तो जानता है। समय पे होत है सब ना, समय आए तो होई के बा। अब समय के इंतजार है सब भैया, अपन अपन समय आवत रहा। देखा सीधी बात है, कितना दिन चले बतावा, 1 महीना, 2 साल, 3 साल बस। अरे ओका हम सब जानता ही। जौन भैया आगे चल के हो गया, बहने होई ज्यादा ठीक है, जानता है। सब होशियारी करत हन तो होए है का। होशियारी, होशियारी क्यों ना करता है, लेकिन होशियारी तू सब करता है, हमको जानता है। कै बजे आया हो? ठीक है ना। सुबेरे आए है। हाँ। और? सब ठीक है, आए भी ने धान कटावे के रहन हमारे। धान? हाँ। तू बताया यार, धान काटे। का भाव दिन तोहार कटाए ना रहे? अरे जब कटाए रहे तब कटाए रहे यार। अब तो हमरो कटावे का है अब ना आज। नहीं भाई, समय नहीं। समय ना है भाई साहब, जानता है। चाचिन के कह दे चले कटा दे फिर। नाही यार, क्यों नहीं जाए? तो हम ना करे कटावे। अरे घर है, घर है यार, ठीक है, तो हम तो तोरे साथे चला, चला, कहा पे तो और कहा पे, तो लेकिन कोनो बात ना भा। अब जबरदस्ती देखा भाई जी बतला। तू बतला था अब। जबरदस्ती नहीं बतला, जानता, ठीक है, हम कतो जाबो ना। जबरदस्ती तू बतला था, जब कहा थे कटावे तो नहीं। नहीं। जा अपन कटवा लेके भाई, कहा पे 100-200 दे देब हम। ए दीदी, हियाँ आवा तनी के। का बा? का बाटे, भतीजवा के बताए के, बोलवाए के, इनका मरवाबू? केका मरवावत हई हम? यह नहीं कहा रहे, मन डंडा उंडा डावत रहे। तो तू अपन बाप बोलवाबू? हमार बाप मारे आ रहा कि का करे, तो तोरा सब साथे का करी हमार तो हमार भतीज का करी सही? तो जौन अपने भाई के ना बताए, ये तनी सहूलियत किया था। भाई बोला ले, जौन करे को कर ले। बाप बोलाऊ, बंटवाई, सिंह खेते तक का पूरा पे कम हो। हमार बाप केहू मन ए भौजी, हाँ, बा। ए भौजी, सुना पहले। हाँ, सुनावा जो हम कहत हई, काहे फोन के बुलाए रहू? मरवावे खातिर हमका? बुलाए ना रहे। हैं? अब हियाँ का होला? सिर्फ बताए रहे, हैं? अलगा बाटी होई के बा। ना, तू हमका मरवा दे, ज्यादा ठीक है। तू ही सब राज करा, और चुप रहा, चुप रहा, चाची, तू चुप रहा। शांत रहा, कई दिन बीचे में बोला, कई दिन। ससुराल भैया कुल बंटवाई, सारा सामान, गाड़ी, घोड़ा, खेत तक का बंटवाई से। हमार भतीजा ये काहे खलत है तो का? मरवाबू तू हमका ना? अब मारे आ रहे हैं। अब सहूलियत से रहते हैं, मारे काहे आ रहे हैं? के मारे ना आ रहे हैं? अरे गदेला या उकरिन दी तनिक तो तनी बड़ी गदेला, काहे गदेला आए रहा? काहे काहे बुला ले रही? काहे ना आवे? मारे आ रहे हैं, मारे आ रहे हैं, माँ बाबू मारे आ रहे हैं, तो सबका? आ रहे हैं, हमरे की आ रहे हैं, की ना आ रहे हैं। हम कहा यह मारे ना, बाकी सब कुछ ये कर डाएन। ये सब मारिए आए के। का मार देहेन, का कर देहेन, कहाँ लाग छोट बड़ा कदब तोरे नान ज्यादा बोला था। अरे यार, हम कहा थे चाची, अबे तोरे गलती है, छोट बड़े कदब ना है, नहीं गलती है, समझा ना पउबे। हमरे छोट बड़े कदब ना है, तू बाबू सब छोट है, काहे तोहरे अदब ना है। हम का, केका लाठी मार देही, बता जा तू हमका। हम केका मार देही, का बतावा? कैसे बतिये करता तू? कैसे बतिया करत है यार बाबू? हाँ। नहीं, इनके कलकलात ससुराल हमार भतीजा के बहुत उनका दुख हो गया। ये बहुत कुछ हो गई, हम सब कुछ ना है भाई। जब वो जात रहे तो मार देते तो का रह गया, पहले ही बतावा तू। हैं? अरे गदेला यार, चाचा। हमरे उठा ससुर जी बैठे रहेन, कांपत रहेन हैं। बात बढ़ावत है, ये मान के चला आप। हाँ। हाँ। जान के कांप गए न, भाग गए हैं। का कर भाग गए? रहते का के भैया दी से रात रहे रहन। अरे जब उनके मारा रह पाओ तो ना। भैया बता। जब लेकिन ठीक बात ना बाटे, बस। भतीजा के रहत कौन दुखा तो का? जान के हम देखा भौजी, तकरार नहीं करा चाहिए। आए के रहा है, हमका कौनो दिक्कत ना है ना। समझावा यार, तोरे साथे रहते ना दिक्कत। हम मारत पीटे वाली बात रही बात, और धमकी देई है तो ई बर्दाश्त से बाहर है, सीधी बात है। खुला बा, हमका देखावा जा हमारे हो। सुन ले भौजी, अगर हमार मुँह बंद ना होत ना, तो हमरे मुँह में डंडा डाल दे हो। हाँ, डंडा मुँह में हम डाल दे, का बता तू? का जरूरी कि हम मुँह ना खुला रखा? मुँह यार, एक बात ही हुआ, तू यार फालतू में बोला यार। बात हुआ गदेला के लेना, अपने ससुर जी बुला के पूरा बंटवारा कर। हम बुलाए हैं, हम बुलाए हैं, हम बुलाए हैं, हम बुलाए हैं। बाबू, ए बाबू! हाँ। झगड़ा हो जानता है। अरे यार, तन के तनी बात में देखा था यार, देख ले ना। बात होती है, अकेला का है। हम कहते हमार भतीजे रन काहे में तोहरे भी मिर्ची लागत है। ओ, हम ही के मारी हैं। हम कहा थी मारे वाला काम कर मत मारिए। अब कहा थी मारिए जो उनका धोखा लिया। अबे भतीजे रन, अब हमार भाई हुआ है अब। बात होती है, तू करत हमका ठेला तहाँ है। का हो, अब का हियाँ का होला? का होला, पूछे नहीं सबसे। का करे हियाँ आए रे तै? अब झगड़ा करत हम, लड़त हम, घेरे यहाँ तीन तीन, दू दू जने, अम्मी तो बोलब ना, ई घर में किचाइन होए नहीं। जात रहे हम, हमका बोला, "हे दीदी, अपन भतीज बुला रहे, मारे भी है।" हाँ, तो कौन गलत कही दी? का गलत कही? यही का बताओ? कौन गलत कही दी? अबे हुआ का समझाए रे तो का? का समझाए? जौन होई के तौन होई के ना, बात खत्म कर। लेकिन तै जौन मेहर कहत क्या हुआ तै करता है। समझे? अरे बिना खोपड़ी फोड़वा दे, मानिए ना, हमका पता है। बहुत लखत में आ गई। खून एक धारा बह जाए। रोज खून बहत है की? नहीं तो बहा देना, जौन चाहत हुआ कह डावा होगा। ठेलेन तो। ठेलेन तो तोरा घाव ना लग गा। हाँ, लाग बहुत लखत याक लाग जाए, घाव हो जाए। औरत वार हमारे। नहीं, हम पूछत ही। हाँ, बड़के भैया, लेकिन बहुत ये कला तोका बता देते हैं। कला का, के ठेलिस रे? ये नहीं, आए यहाँ पूछ रहे हो। यही ठेले ना भाई, लागत अंगुरी बार बार दिखाओ तो हमके ऐसे कही दे। अरे, अंगुरी तू अम्मी के दिखाए के बतलात हम यार। अब देख ले। तो से कम कलहा बाटे नो। उमर में बड़ा है, एकर मतलब ना वहाँ हरदम झूठ अरे यार, तू हद कह दे है, एकदम एक बता देते है तो का। समझे? छोट है, वह हाल यह है, हम ना चाहत ही कि जौने पेड़े के हम पानी डाले हो, ओमा खून बहा। तू वो कते चाहत है ना दोनों जने। हमारे सब तो सब चाहत है। सारी बात नहीं बोली है, नहीं तो को नीक लगे बात। हाँ, कैसे हो नहीं नीक लगे हो? हम तो बोली नहीं जाए तो एकर मतलब ये है कि हम तो गलत है। छोड़ा सब बात, अरे यार, देख ला, तू बाटे इठा। तू बाटे, तू, संजय, देख ले। मेहररुअन की ना, हियाँ हुआ, हियाँ हुआ पंचायत करत हा खूब। तो का हम खूब देखत है। चुप रहो रे, कुछ दिन का हम कहत ही। हाँ। ये नहीं बात मानत ज्यादा सही बा, अपने लड़के बच्चे की माना। इसे मानत हाँ। मेरी बात। हम बोल दी, बहुत होई है, इनका पूरा पढ़ा दी पाठ, कम बात है। कौन पाठ पढ़ावत है? दू परानी बात नहीं कर सकते, का बताओ? बात करा, लेकिन झगड़ा लड़ाई, फोड़ा झगड़ा लड़ाई नहीं, तू ना करते ना, बताओ तो। चुप रहो, चुप रहो, ढेर जिन बोल। हाँ भाई, कहबे करबे, ढेर के जिन बोल, ढेर के जिन बोल। अरे बड़के भैया, हम कहत है घरहिन के नहु वहीं कहा इनका मार फेंक दी। नहीं, तू जहाँ कमजोर पता हुआ मी मी करे लागत है ना, झगड़ा खोद ही दे दिया, समझा? कुछ ना, हमरे भैया के, हमरे भतीजे के तू कुछ कह ना सकते बस। अरे नहीं कह सकते। अरे उनके हम का कह पाउबे? अरे उनके हम हाथ जोड़ते ही। हाथ जोड़बे करते हैं। हम हाथ जोड़ ले भाई, उनसे हम ना जीत पाउबे। गुंडा मवाली हम ना जीत पाउबे। हाँ, गुंडा है भाई। चुप, बोले जिन। यह सब करता है तू, चुप रहो, चुप रहो करते हैं। ये हमेशा करता है। हम कहा तही हुआ से हम अबे इनका समझा के भेजे ना। हाँ। हियाँ आज मेहरी के लगे बैठ के का पंचायत करता हूँ, उनका वो आवत रही, जात रही दुआरे, तो उनका बुलाए के पूछे थी कि हाँ, भतीज बुलाए रहू मारे बरे, हैं? का भाई, जगह जगह खुद बोल, बोल, बोल। हमका बहुत बोल ना, तो न घरे पावत जाबे दोनों जने, न खेतवे पावत, तो निकाल दे। निकाल हाँ, निकाल दे। तोहरे सबके लिहाज ना ने, तो हाँ, निकाल दे। चला जात जाई हम सब। जा, दोनों जने नसका। बाकी तो शांति से रहा, और ना शांति से रहबे, तो हम सबके निसार दे। हमार थाना पुलिस कोर्ट कचहरी कुछ ना कर सकत। हाल यह है, सबे मारे यहाँ चारू मुँह। हम एक चीज ये कहती, हमरे उस बात ये सुन ले माई। हाँ। हम कहते ही मान ले जौन हो ये हो ये, अब काहे के बिना तकरार हो ये हो ये, काहे के बोलाए पूछे? हम कहते ही हम तो बोलबे ना कर, बात ना काहे बिना हमसे कब अच्छा माई, एक मिनट रुका, जे तोका बतावे आई है कि इनके मामा के लड़कियां हैं, धमकी दे, हम बतउबो न करी, इहो बतिया तोसी न बताई। हम सब तो ना आए बतावे का, आए रहन इनके ससुर बंटवाए, हम सब बोले एक आखर। 14 दाँव उहे बतिया कहे हा, अब बताओ तो कुछ ना कहे। हम उस तरह बोलाए बोलाए थोड़ी एक मन कहा थी। उनकर भतीजे हैं तो तोहरो भतीजे। हमहू केहू के ना बुलाए, समझे? माई, माई, हमहू जानत ही, ठीक है, कल के ये मार दे होत लौंडा ना, तो पूरे गांव में ये होत कि एक रिश्तेदार आके मार के चला गया। पूरे गाँव में होत बा कि अपने ससुर को बोलवाए के बटरा करवाइन मनोज। ओका ना शरमिया है। नहीं। भतीज हमारे के बहुत शरमिया है। छोड़ा जाए दे, हम चला यार, हटा। चल। हम तो फालतू उठे बैठे ना, चला। चला। मनई की नाय रह जावे। नहीं, ना रह गया, मनई की नाय रह जा। तो कुल हिस्सा बा, दोनों जने का। अब मनई की नाय ना रह, दोनों जने बगल हो। चल माई ते, चल, चल। निकाल दे जा। देखित के निकालत है। तुहू यार फालतू बोलत जाता है यार। का दिक्कत क्या था तो का है, पहले हमका कौन दिक्कत है? अपने भैया पूछा कब कितना करे हैं, कितना ना, तोहरन सब तो करे हैं, हिस्सा ना देंगे, जा तू चला जा अपने घरे। चला, हमार धनवा कटउबे। नाही यार, हम ना कटाउब, जा कटवाओ, जौन लागे हम दे देबे। हाँ, यहाँ भाषण देता हूँ। चाची, तू ही चला। चाची कहाँ जाए, काहे जाइए? धनवा कटावे में। जब तो मिले में कटाए रहा धान, जा सबसे कहा। हाँ, हाँ, मिले में कटाए रहा, जा। न जा, मौज न जा। उन्हें कहा मान गया ना? हाँ यार, सुध करा दी, तू जाला बिसर गए रहे। हाँ, समझा जा, उन्हें कहा, जा। फिर काम लागे तोहरो। हाँ, जा, जा। यहाँ न तही बताओ, तहाँ ढेर के तरफगिरी बतलाते हैं। चला, कुछ बनाए हो, तू बनाई ना रहे अब। आही तो का करी? हाँ, चला। क्या हुआ करते हो, का चाहिए?